झगड़ा से हम तो तंग आ चुका बाटी। बहुत परेशान है, का करी? बाबू बाटन नहु कुछ ना बोलते हैं। हाँ, बोलते हैं, सुना। नहीं, कोई दिमाग खराब होत हमार। का जाने क्या बोलता। अरे, का बचैया, कहाँ जात है? जय राम काका। जय राम, जय राम, जय राम। नमस्ते काका। अरे, नमस्ते, नमस्ते। अरे काका, कहाँ लग जा रही है? अरे, जेठाउत लगी बात, यार भला हो। एका कुछ बताए ना या, कहाँ जात हा दोनों परानी हो? हाँ? कहाँ जात हा दोनों परानी? अरे, जात रहे हैं थोड़ा बाजारी, राशन पानी लइ आए, देखत हा, अब नई नई शादी में मेहंदियो ना छूटी है, देखत हा, झगड़ा डेली डेली होत बा घरे। हाँ, उ तो राजू सुने है, ई कहत ही। राजू अकेले दोनों परानी डहि डहि लइ जात है, भाईवा तोहार वहीं भितरे बैठ के खात है। तू सब राजू, ये कैसे जमाना है करत? कुछ हूस लेबा देबा राजू, उड़त जमत बाटे जमाना है, बाजार चौराहा बैठ बैठ यार दोस्त के खियावत बाटे उ, हाँ? ऐसे कैसे हम ना समझ पावत है, भल तू सब ओका खियावत है राजू। अरे यार, का बताई काका, देखत हा एक भाई जा था, वही वाली बबुआ रहत हैं। अरे वही भैया के तोहरे कहत ही, अब बपुआ तोहार जमाना। छोटका ओरी बाटेन, बड़का ओरी समझ ल, बड़का के पैदा ही नाहीं करे बाटेन। वही तो हमहू देखत है यार, एस कहाँ बीते जमाना है। अरे यार, तू दे, उनहू दे, तब तो जवन है कुछ होए। अब अकेला तू कमाए देखत है, दुनू परानी देत है। बिया हम तोहरे जवन मिले रहा, अब ये झबिये देखत है, कुल सढ़ुआने पठाई दे, सढ़ुआइनी बोलाए बोलाए दे, दे, खियाए दे। हैं? सुना हो, भैया सही कहत है। सही कहत है। भैया सही कहत है, नो कमाते धमाते ना है, और बैठ के खाते देखा, मैं छुआ जे, छुआ जे। नहीं छुआए ना, घबरा जी। देखा दुलहिन, हम धीरे धीरे 70-80 साल बरस हो, उमर होत बा हमार, हम गलत ना बताउब, जानत हऊ। अब उठत बैठत है, दुआरे आवत जात है, देखत है, इतना तोहरे बियाहे मिठाई आए रहे, इतना झपिया आए रहे, पर्वत के खुद हम बराते गए रहे, देख रहे। पता ना चला कुछ। कुल उठा, अरे राजू, हमरे सामने देहे सपरे सढ़ुआइनी बोलाए कोई बगिया में। तब बताओ। हैं? दूसरे के धने में आप बांटे आपन हिस्सा जमाए, बताओ ऐसे। तब बताओ। हम जब से बैठी, हमहू देखत हई, को बैठे बैठे खात हैं, ना कमात हैं, ना धमात हैं, ना से रोटी तोरत हैं, हम तो समझिन नाहीं पाए। देखत है, अब भाई, हाथे में के मेहंदी छूट ना लिया जात है, बजारे बर्तन धोवे। देख, बताइए, हम तो कहा अरे, बर्तनो उर्तनो पता है का करेन? हाँ। बर्तनो उर्तनो रतिये रात ले जाके बेच दियान। बतावत हन कि नाते रिश्तेदारी दे दिए। तोका बताई? पतन बेच दियान, पतन अपने गाड़ी में ना लिहिन। देखा, तोका बताई, तू भाई भले है, वो तोका बुरा भले लागे। अरे नाहीं बड़का भाई, तू सही बता। ए सत भाई सारन के रातों रात दे दे मुँह से दवाई, सोलन से जाए। अरे तोका हम बनाई दिए भाई ने, बस थोड़ा सोचा था कि थोड़ा तगड़ा झगड़ा हो जाए तो बस मुरेर दे तुमका। तू दुनू परानी एक काम करा, हमार कहा माना तऊ। बताओ, हमार फूल जैसे मेहरारू, बताओ, हाँ, पैदल, पैदल चले ले आए बा। नहीं, उ तो हम देखत हई यार, चम चम बा, एकदम चमकत। तो अरे, एंकरे पापा बियाह में गाड़ी देवइया रहन। लेकिन जवन हमरे बाबू है ना, अब उनका हम का बतउबे करी, कुछ कहू ना सकित। वो कहेन का करे, गाड़ी देबा, पैसा दे, हम देवाई दिया भाई, वो पैसा ले लेहन, खरीद लेहन दू ठे छेड़ी और एक ठे पड़िए। तोका बताई बचवा एक बात, तोहार बपुआ बा ललचाहा, जाना ओका पैसा से मतलब बा, और कुल तोहार सोचत खर्चा हो, एक वक्त जमाना है खर्चा ही नहीं करवाओ। हम उठत बैठत देखत रही। जानता है, सुना। अब घरे चले के बाद फैसला करे के पड़ी। चाहे लइके अलगाई जाए हमका, और चाहे उनका कही दे कमाई धमाई, तबे उनका खाना मिले ना मिले ना। और तुम कमाई के लावत है, बैठे बैठे खात है, और बबुओ कुछ ना बोलते हैं। बोलते हैं तो ना, सही बात भैया है। बहुत सही सलाह देते हैं, जना जानता भैया, नई नई मेहरारू है, कहा एक काम करता ना, हम निहुर जाई जाई। माने कि कहाँ जाते ही हम बेरन लगावे, बतावे, उनका हम अरे दुलहिन, दुलहिन बलहिन के राजू भाई घामे में जिन निकारा करिया होइया, इतना नहीं सुघर मेहरारू पाए। अरे राजू भाई छुआ ही जाए महाराज। ना छुअब ना, ए जेठा उठे राजू छुअब ना, ऐसन बात ना है नो। लेकिन एक बात बा बचाई। मेहरारू बड़ी सुघर पाए है। मेहरारू तो बढ़िया ऐसी घामे में जिन काम कराए। तब ती मेरे का थनमना का ती कुंवरी छोड़ गणी उनने के सारे गाय दे। अरे भैया, हम जब से आई तबे से उनका बाबू के देखत है, दुई आँख करत है। दुई आँख करत है। ए, तना बीत पाए दुलहिन, हम जानत हूँ। साबुन उबुन नहीं, सोडा वोडा नहीं, सब अपन चुरा चुरा धई देत जाए हैं। और हमरे लगे कुछ रहा ही अरे ना जाए। बतावा, भला इनकर साबुन सोडा लगावा ना छोड़ते नहीं, कहाँ कहाँ रगड़े हैं, कहाँ मले हैं भाई, सब ओका लई चोराई लेत हन, ओका मुँह थू धोवत हन दादा हमरे। सब लई ले। बतावा, इतना बड़ा ढिंगरा तो लेकिन हम कुछ बोले ना आए। अरे आओ बच्चे, चलो ठीक है। चला, चला बच्चे, राम राम, राम राम। रोइन का हंसी? वे परदेस नाम ले लिए, तोहर गाँड़ फाट गए। तो सबे गाँड़ फाट गया। तू कमाबा ना, एक देखा था जेठान, एक लाली लिपस्टिक लगा के टहरत रहत, इतना हमसे हमेशा रोज झगड़ा करत है। कहे तोरे खाक जुहाते ना, अभी ना, सब तोहरे चलते हम सुनत ही। का करी? चला जा तू बंगाल कमाए, सुने हैं वहाँ बहुत रुपया मिले थे। चला जाए बंगाल? हाँ। रुपये बहुत मिलत ही। हाँ। लड़कू बहुत मिलत ही। अगर हमका फंसाए लेही नी, तो ये छूछे रह जाबू। रुपयवा तो भेजबा। हमका कोनो, हमार कोनो फिकर नहीं है। फोन से बतियात रहब। अरे फोनवा से का होई? हमका फंसाए लेही। रुपयो का अचार डबू? तिहाँ खाए बदे मरी क्या? तो का करी? चला जा बंगाल, हमार बात माना। चला जाई? हाँ, तोहरे दिल मन अगर सही रहे ना, कितनो हजार लड़की हैं, जब तू हमहीं पे मरत रहबा, तो हमहीं पे मरबा। वो चला जाई, तोहर का मतलब चला जाई है? और का, हमेशा ये की चीज झगड़ा होत रहत है, तोहके का पता? तब तुम्हार भाई तोहका मार देही। अरे का बचई चतुरुआ, का हाल चाल बा? अरे दुलहिन। काका जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठे। और बचई? ठीक बा। का होत बा हो? उहे जौन होत रोज ही होत बा। अरे राजू, हमहू बड़ा थक गए। और? और ठीक बा। काका को सुने है? का सुने, सुने के ना कुछ बतावा। अरे मार भाई देखा था हमका मार घरे से बाहर निकाल देत बा। ओ भगतवा। हाँ काका। अरे राजू, ओका भरे के ना यार तू, ना तोहार भला हो। अब तू उ सोचत बाटे कि तोहरे कुल कमाई धमाई दुनू परानी के लेई, और तोहन दुनू जन खर्चा कराई, तोहन दुनू जन तरकारी ले आवा तो दुनू परानी चिकने खाए, ये चाहत बा उ। अच्छा। हाँ, लेकिन बचई, हम देखत हई मजे दुनू परानी मेहनत करत खेते में बहरे जवन आए, इतना ठीक है। उनका दू झापड़ मारा अमर होय, डरा जिन करे राजू। अच्छा, डराई नहीं? ए, का बात है? हम कितना सही सुनी काका बतावा, सब कुछ सहा सुना चला आए हैं। उहे अब ऊपर कहा से मारता हूँ, हाँ। अब देखा, तोरो बियाह शादी होई गो नहु के, अब ओनहु के पदे आहे देई के आधा, तोहू के पदे आहे, देखत है दुनू परानी खट खट लई आवत है, दुनू परानी चिकने खात हाँ, आवत जात ही उठत बैठत देखत है हम। देखत बतबे भी है। तब? छोट है क्या? हमार हक मार लेबे? छोड़ अरे! दे, चपेटे रहत है ना नहीं के। अरे दुनू परानी एक दिन मिल के मारा दुई फे, दुनू परानी उनके भरे के बाटा ना आई। हाँ? अब की देखा कर ने? हाँ। आज ही नी। चड्ढी उतार के मार काका। हाँ, भाई, कब एक बात करे। जब ले डरावे से गाड़ी में से तोरे बम्बू करे रही, बम्बू करे रही, जानता है कि नहीं? अच्छा। ए, तब। तो देखा बचई, बियाह शादी तुहू भल भलाई से कइ लेहा बीत बात के तोहरो, लेकिन एक बात बा। का बात बा? दुल्हनिया यार तोहार बड़ी सुघर बा, कवन क्रीम लगावत है यार? अबे साले। अरे काका, ऐसी बोलबे? देख बचइये, गलत जिन समझे। ए उमर में देखत है, सुघराई गोराई देखत है, इनका चल वो चैला चाहिए। का दुल्हन तू बताओ, अरे अबे हमारा लायक है, अबे तोहार ये चार पाँच लिया ले हम। अच्छा। देखत है? अरे तब राजू। घरे घरे घट्ठो यही बदे देत है। अबे तो जवान है। अरे राजू, मना थोड़ा बुढ़ान बा। पगवा ठेल देबा। अरे ले अबे ढकेल ले सारे भीत हम। देख बचई, हमार सलाह मान, जब ले डराबे, गाड़ी ऐसे ऐसे चॉकलेट रहे तो तब ले भलाई बा ना, समझे कि ना? आ दुनू परानी ठाट से कमाई खा, सोझे रहत हो, रहा ना, उनका कह जा अपन अलगे पर को, दुनू परानी राजू के कमा, हाँ? कम तो नहीं। हाँ, देखा, हमहू खोट बेर, अब तोरे बाबू आ जाए, तो थोड़ा उनसे कम बैठे थे भाई, हमहू गंड बंड बोले हैं। काका? हाँ, का खजरू है जो का तोरे? खजुआत बा। खजरू है जो का रे, बचई तोरे लगे बैठबो ना, ठीक बा। चलता ही बा फिर। जाना? ए यार, तोरे दुआरे खजरू, खजरू पैदा कर देबे। चला। एक काम कर, परदेस जाके तू तैयारी कर, जा, हम जात ही अब। ठीक बा। ठीक। ये बहिन, ई मकुलवा ने गोहूँ रस्ता में फैलावत, मार आउब जाब बंद कर देबे, और घोड़ा खराब है, गोहूँ डाल देबे। इतनी दुष्ट औरत बाई मकुलवा। का हो चटकीला, तू का बड़बड़ात हुआ? का बहिन मकुला, ऐसे गोहूँ डाल देबू, फैला के रस्ता, क्यों के रस्ता आउब जाब बंद कर देबू तू? हम कहा था कोनो काम करत रही, आई टारी तू, तू किस बड़बड़ाई ला? अरे कब टरबू, भियाने टरबू तू, दिन बूड़ा जाता है। संझा भई पे टारे टाइम में हम आवत रहे टारे। का करत रहू? ऐसे बड़बड़ात गया जना, बर्रौरी चबा रहू का? बर्रौरी चबा है, जब से तू आई बाटू ने, जब से हमें घर में आई बाटी, तब से एकदम नरक कर दे हमार जिंदगी। अबे हमका एको महीने आए ना भी, हमार शादी एको महीने सोझे ना बीती, मारे किचन मचा के धई दी ना वो बहिनी। तोहका ऐसे चाहिए? कि चाहे तो मोटाए बाटी, या देखा या डाल देहे बाटी गोहूँ, आ आगे अपने मनसेधू भुर भुर करवा के खड़ी कराई देहे बाटी। देखत ही हम तोहार। तू देखबे करबू, ऐसे देखबू। मारे हटाउबू कि ना हटाउबू? हटावत ही, किसने बरबरात हुआ? जब रस्तवा में डाले बाटू, बरबराई ने। चटकीला हू, छोट हू ना, छोट की तरह रह करा, ना तोड़ देब मुँह ना एको दिन, यहू जाने रहू। बड़ी हऊ ना तो बड़ी तरह रहबा करा। का हम छोट है तो हमके छोट तरह दबाए रहबू का तू? ई ना सोचू कि हम बड़ी है तो हम छोटकी से जीत जाब। जितने छोट है ना उतने तीता हू है। देख छोटकी, तोहका हम प्यार से समझावत ही। कायदे से तरह रह करा, मनई कि नाहीं। तू तो एकदम बोले लागत हू तो आनी तूफान एकदम हो जात हू, गांजे लागत हू, तो चुकबे नहीं करत ही। जब तू ठीक से रहबू तब तू तो बड़ी हऊ, जब तू ही नाहीं रहत हऊ तो हम छोट हो कितना सही। तेरा बहुत हो गया, अब ऐसे जा तू ना तो बहुत ज्यादा बुरा हो जाए, बता। हाँ, तो हो जा। हाँ, जा ऐसे। मर के धमकी देती हैं। ए, ए, इमा बैगी कहाँ लग जाता है? ये ला जा। अरे, दा, दा, बैग। अरे रुका, ये कितना उतावली होती है वो। हम तोहर बैगिया दे देबे, जात हन बंगाल, जानू। इतना भिखमंगी हो गई बाटू, एक ही बैग खरीद के ना दे पावत हूँ। तोहर जमाना बा, तू बोल ले। अपन बैग ना देबी, ये ला हमार बैग। अरे, जा तो ना, वैसे दे देता ही हम। बाप रे, अरे, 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 घोड़ा साहब कहाँ जात है? आई? परदेस। अरे, परदेस जात है? हाँ। आप गाड़ी को निकल गए? एक साल में शादी ब्याह करा दिए, बस बैठ गए। हरदम जब लगाए हिन तोर मोर, तो अब का करब? अरे घोड़ा साहब से भाई भाई मर जाता। ए रे मोटकी बहनी, का रे? बाबू, तू हमका काहे कैसे मोट कहत है? अरे भाई, का पातर है, फूक के बार उड़ जा रही है तू। आय? हमेशा तू इन्हन की कहती रहत, हमरी कहती ना बोलता। हमार बैग लेके चला जाता, हमको ना तो कोई आँखी तोरे दिखात बा। करिए, करिए के बैग ये कौन ले जा रहे? आय? ए, ए बाबू, पहले सुना, हम कहत है कि दीदी यहाँ जाए दे, बंगाल जात हन, आई तो हम तो नई बैग लेके हम तोके नई बैग ये दे दे। अरे करिया सारे, बतावा तोरे कान में न दम ना बा कि इनका बैग लग जा सके? हम जात हई ने, जब लौटे नया नया लइए दे देबे। ठीक है, ठीक है, ठीक है। नया नया ला दे दे बा। एकर बैग दे दे। हमार बैग दे, हमार बैग दे। अरे बाबू, जाए दे, हम कैसे जाब? बैग दे दे। कैसे जाबा? निपोरे जा तू। जौन तोके मानी जानी चाहिए। अच्छा, ट्रेनिंग ना बा निपोर? हाँ? ट्रेनिंग ना हुआ निपोर? बताओ से मुँह उल्टा सीधा निकल जा रहा है। कहीं बा। अरे, ए, ए, पटाई की बहनी है। हाँ बाबू। अरे, तो हमें हम यहाँ देखा थे गाँव देश वाले कहाँ से कि दोनों मिली आपन लड़ भिड़ जाती हैं। बतावा इसी देवरान जेठान में ऐसी हो रहे। अरे, तोका से एक बहन बहन होके रहा के चाहिए, लेकिन तुसे तो आपन तानाशाही मचाए हो तुसे। कैसे रहे बाबू? देखा था, बैगी बदे झगड़ा कर ले, तो कैसे खियाए दे, बतावा तो है। कैसे खियाए दे? अरे, तोहार से भला होई, एक ठे बा घोड़ा सब भगत बा, तोहार से दोनों जने झगड़ा लगावत बा, हम गाँव सुनत हई ने, गाँव गाँव हम टहरत हई, हम गाँव गाँव गान बनावत हई, तोकर से का? तो तुसे घरे में बस तोकर से के लाइक धरा, तुसे खाबू और भुलाई जाबू। कुछ बाबू का ओकर से, बाबू कहाँ जा रहे हैं, कहाँ आवत हैं, इनकर कोई खबर बा ना तोहार से के। दोनों परानी लड़े बदे तेज हन, हमार बैग बिना पूछे लेके चला जाते हैं, ऐसे करे के चाही। ये बैग लेके चला जाते हैं, तोहार बैग ये खाए नहीं लेते हैं, मोटकी दुल्हनिया। अरे हमार बात सुन, एक आध दिन तो हाँ, मोटकी दुल्हनिया, मोटकी दुल्हनिया, हमेशा कहत रही हैं। बाबू मानते न जानते ना है बाबू, बाबू लाज तेल सोहरा देते हैं। अरे का हो, का भा हो, ये बड़ी पंचायत बटोरे हो। अरे भाई, ये का हो, अन्ने, का हाल चाल बा? केस यार, बड़ा देखत है, इनका सब समझाए के बहाई देता है काफी देर से, का बात बा? कहे हो भैया, बात नहीं बतावा, जैसे हमार कहे मतलब ई बा, हाँ। तू दू जने भाई हार गया, घोड़ा सारे पड़ोसी देख कैसे जलत है। हाँ, हाँ, ई तो बा, ई तो बा। पड़ोसी देख गाय में अंगुरी जाके पूरे मरत जात हैं। अब तुसे आपन में कट मर जात बाटा, बताओ पड़ोसी का करी? मजा नहीं। अरे मजा लेबे करी, लेकिन ई कहाँ बैग वैग टांग के तैयार बाटे लौटे तई? अरे जात हैं घोड़ा साथ। का भाई, बस तोरे बैठत नाइन का? तनिको ना बैठत जानत है। अरे भाई, तोहर भाई, कैसन बाप है यार, समझाई नहीं सकत है लड़किन तू। का करी राजू? का करी? का करबे, एक ही लड़के के जवन है देखबे, एक आँखी जवन है दोनों। एक आँखी देखत है। दोनों के एक आँखी देखे, दोनों के दो आँखी देखबे कैसे होई? देखा पन्ने बताई, फालतू हमसे बोलो, बकवास न कर तू। तू न मिले का कोई घोड़ा था, गान मार ली इनकर से के? अरे हम गान मार ले के भाई, हमार कहा है मतलब? काम का काम बुला के पंचायत करवा है, करे, कहन तो दोनों मिला था, न, न लड़ा, न भिड़िया रे। लेकिन हे, ई हमार दुल्हनिया मोटकी, हे ई पतरकी, दोनों मिली आपन मतलब चापा, चापा हरदम करे रही, बताओ हम का करी? कुछ करी? अब पतोह रह गए हैं। हाँ? अब पतोहिन रह गई, मजाक करब। पतोह न करी का? जाए के तो पटाई। देखा तो भैया, जब से हमरे चला गए, तब से ऐसे बोलत है ना सही। कतौ लिपस्टिक लगाइन, कतौ मोटान यहाँ खाई खाई, कतौ कुछ बा। बात है, तोहार परिवार ऐसे ना चले, तू खुदई जवन है, छिनराई करत है, बुढ़ाई जाए रहे। ए, पन्नुआ, ज्यादा बोलबे का रे? अरे ठेहुआ, हमसे का मतलब, तो जात रहे, चला जा, जात रहे, ऐसे घूम परे जवन है, जा, उठल परा, चाहे जवन करा। हाँ, जाएंगे, तू चला जा। अरे, जैसन बहुत पल बतलाई वाले आए, अब चला गए। अब की आई जावत गाड़ी हम बात पे तोरे मारू जाऊ। हम बहुत बकवास आदमी ना होई, जान जा। जब पद बोला तो बाबू गाड़ी में मिर्चा लागत है। गाड़ी में ना, मुँहे मिर्चा लागे। एक काम कर, हे मत दुल्हनिया। भैया, अगर ये आए के नहीं बैग ना देहन, इनके हम गाड़ी में बात पे मार दाऊ, भैया। जब ना देंगे तब बताओ। हाँ। आ तू बहुत बोलत हो, तोहरो कमर हम टेढ़ कर दिए भाई। ठीक बा, हम जात ही। अगर हमार नई बैग ना मिली ना, तो एका समझ लेही। अब ये बात कैसे चेतावनी देती है? बहुत टिप टिप लागत। चेतावनी ना, हे, गोरखक माई, रुका। अरे, हमार काहे मतलब, दुनो जनी थोड़ा सहूलियत से रहा करा करा, और ना जौनी दिन हमार गोजी उठ जाए, भाई साहब, दुनो जनी नुरा दिए, जा। जा, जा, काम कर। देखब हम, नुरा देबे।